के लइके टिकरी बैठी हउ, तोहार बाप खाए आवत हैं, देखी ती अब्बे का परस के देत हो। बनाए दे अम्मा, बनाए दे, एक्के रोटी बाटे है और पलट देई, और कुल बर्तन वर्तन माज ओज के धई दे, कुल बनाए बनाए देहे हई। अरे तू केतना बनाए हो, केतना नाई, हमें कुल पता बाटे जानिउ। सुबेरे से ये लइके बैठी रहत हो, तोका और काम नाई देखात है? कहे कि पट्ट से बहार बटोर के कुल कइ दे जब तक तहार बाप नहीं आवे। ना तो तू सोचत हो कि जहिया हमार बपवा आवे तबे हम बनाई, जहिया देखे बपवा। नाही, नाही अम्मा, हम ई नाही सोचित कि बाबू देखे हम बनावत हई। हम अम्मा करते रहे है कि पूरा घर बहारे, बहरे बहारे गए, सरिया साफ के, रोज इतना काम करी थी अम्मा, तब आए के खाना बनाई थे, तो अबहिन इतना काम कइ के आए है। अरे हमें कुल पता बाटे जानिउ, कुल पता बा तू काव करती हो। आज जाए दा तोहरे बाप का तो बताई थे तहार, जाए तो पहले खाए पी के अपने कामे पे, तहारी अब हम बताई थे। जब तक तोहरे साथे सिधाई करब ना, तब तक तू सिधाई फायदा उठावती हो। हे आरती, आरती बिटिया, देख ला तो तहारे अम्मा खनवा बनाइन। बोला हैं, नरी फारे हैं, तहारे अम्मा खनवा बनाइन कि ना? कह दे हाँ बनाई। हाँ, हाँ बाबू, हाँ, आवा खाए ला, अम्मा बनाए देहे हैं खाना। अच्छा, उनसे उठा, आइ तू खटिया बैठा। तहार बाप देख लेइहैं कि हमरे बिटिया से खाना बनवावत हैं, तो हमें जिए न देइहैं। ले ला, वो तोरे लगे धरे ही पपिस्ता, तब तक खा। अपने बाप से कहियो ना कि हम इहे इहे काम करी थे। हम का करे कहबे अम्मा, हम कुछ ना कहित बाबू से। बाबू का जाने कि हमें कितना काम परत है, लेकिन कैसे कही हम बाबू से, दिन में वो काम पे चला जात हैं। अब हम कही देबे, दिन में नहीं रहत हैं, एक ठो आवत हैं, का जानी कौने आदमी हमरे अम्मा से बतियात है, दोनों जने मिलके हमें मार डरिहैं तो का करबे। एक नाते हम चुप रही थे, कुछ ना अपने बाबू से बताई थे। अब हम बाबू से बताई दिया तो बबुओ न मनिहैं, कहिहैं कि सौतेली महतारी है, यही के नाते तू कहती हो। बाबू के सामने बहुत देखावटी करत हिन हमारी अम्मा बहुत। कैसे हम बाबू का कुल चीज बताई? हमार बिटिया काव खाती हईन, पपिस्ता खाती हईन सुबेरे सुबेरे। खाए ला, खाए ला बिटिया, खाए ला। तोहरे न ताई त हम रोज लाए लाए धरे रही थे, कहियो पपिस्ता लाई थे, कहियो केला लाई, कहियो अंगूर लाई थे। हम कहित हमार बिटिया पढ़त लिखत बाटिन, जहिया कौनो चीज के कमी न होए पावे, हमार बिटिया पढ़ लिख के कुछ ना कुछ बन जाए। खाए ला बिटिया। अरे तुहिन तो इतना सोचबे करत है बिटिया का, खियाइत पियाइत हम दिन भे एक एक चीज पूछ पूछ, अपना तो खाली लाए के घरे में धई देत है सामान, पूछा दिन भे हम पूछ पूछ खियावत पियावत रहित है। जितना खियावत हो उतना भगवाने जानत होइहैं, ओका तो अरिया बगलिया वाले जानत होइहैं, लेकिन केहू नाहीं हमरे बाबू से कह सकत कि ये ऐसन, ये ऐसन करत ही, इनका सब डेरात है, सब जैसे पावत हिन वही से लड़े लेत हिन, नहीं एक नाते इनका सब डेरात है। आज काव लाई बिटिया, बतावा जवन तोहका खाए के होए, जवन जवन खाए के होए बताए रहा करा बिटिया, केका ताई हम कमात हई, अपने बिटिया ताई तो। हाँ, हाँ, बोला बिटिया, बोला। काहे बोलत नाई हऊ? काहे इतना चुप मारे बैठी हऊ? बोला अपने बाबू से, कह दा जवन खाए के होए, नीक नीक चीज लाई देइहैं, बताई दा। कुछु ना खाए के बाटे बाबू, कुछु। हम कुछ ना खाबे, एकदम पेट भरा रहत बाबू, दिन भर खूब खाई थे, खूब खाई थे। एक एक चीज अम्मा पूछ पूछ खियावत रहत हिन, अक्को दाईं पेट नहीं खाली होत है। अरे हम धन्य होइ गए संगीता, तोहका लाई के धन्य। हम तो जानत रहे कि हमरे बिटिया के केहू कदर करे वाला नाय बा, का जानी तू करबू कि नाय, लेकिन हम बहुत खुश हई जब से तू आऊ यह घरे में। हमरे बिटिया के महतारी मिल गए, और का चाही। अच्छा चला, हमार टिफिनिया धई दा, हम जाई और बिटिया के अपन खियाए पियाए के स्कूले पठाई दहु। हाँ, हाँ, चला जी, चला, चला जा, का करबे? अब हमार बाबू का जाने कि हमरे बिटिया के ऊपर का बीतत बा। अब एमे से एक कतरा पपिस्ता हम खाई लेई, तो हमारी अम्मा हमरे पेटे में से निकार लेइहैं मार मार, हमार ऊ हाल करिहैं। लेकिन का करी, अब बाबू के सामने लेके बैठी रही थे देखावटी करे। अब कैसे हम अपने बाबू से बताई कि अम्मा काव करत हिन हमरे साथे? चला बैठी ना रहा मुँह बनाए जानू, बैठा ना मुँह बनाए, जा ओका कुल खाना ढाप दे, हैं? अब पपिस्ता लइया धयावा फ्रिजी में, अब आवत होइहैं हमरे एक जने तो दोनों जने खाई थे, और तोहार बाप गएन। अब जा, जा ओका चूल्हा फूल्हा कुल पोता पाता, जा गोरू खियावा, वहाँ भैंस बानी बाटे, गाय बानी बा, हियाँ बैठी हैं मनहूस यस। जात है अम्मा लइके रखी थे। आई गए मलकिन, आई गए, तू बताए रहू कितनी टाइम में आया ना, हम वह लखत रहे है समय। हाँ, हाँ, भले आई गया, भले मुँह तोहरे राह हमहू लखत रहे। हम सोचत रहे कितना जल्दी ये जातन घरे से तो तोहका बलाइत, लेकिन तू अपने आई गया, बहुत बढ़िया बा। चला बैठा, देखा था तोहरे ताई हम पनीर बनाए है जाना, बैठा और दे दी खाना खाए ला। ए आरतिया, आरतिया, लाओ जल्दी से पानी, चाय बनाई के। हाँ, लावत है अम्मा, लावत है। इनका हम पानी चाय देबे, हैया धरू का, रोज हमरे घरे आए रहत है। जात है हम ऐसे डोली जाबे। अरे, 1 घंटा आए होइगे, तोहरे घरे न पानी मिलत बा न चाय, और कहत हो तुहका बहुत मोहाइत है। अब ऐसन कहत रहे गुड़िया के माई न कि अगर पैसवा धरे होतू तो 30-40 हजार रुपया दइ देतू तो लइके जाइत तुहे अपन दुकनिया तंची और बढ़ाई लेइत। अरे, जब बढ़ाइब तब तो तुहका लियाए के चलब अपने सथवा। हाँ, हाँ, रुपया उपया धरे है, रुपया के टेंशन ना लिया, कम रहे तो हम उनसे और कह देब हम्मे चाहिए इतना। ई के है अम्मा रोज रोज आवत है? जब बाबू चला जात हन कामे पे तबे आवत हन ये, जब बाबू रहत हन तो एक्को दिन ना आवत हन। ई के है न रोज रोज आवत हैं? का कहती हो, के है, के है? बस जितना कहे है काम उतने किहू। अब हमरे काम में टांग अड़ावे आऊ जिन, एका जान लियो, चाहे जो होए, तोसे मतलब? तोहरे बाप है एक ठो आवे जाए वाला, और केहू नाय बा? अब हाँ, इतना बात तो कान खोल के सुन लिहो कि अपने बाप के सामने अगर ई बात कहियो कहि दो कि केहू आवत घरे में, तो तहार टंगिया चीर के ना फेंक देब, इहो जान लिहो, तोका हम जिए न देबे। हम कुछ ना कहबे अम्मा, कुछ ना, हम बाबू से का करे कहबे? अरे, अगर तहार बिटिया बताई दे तो हमहू न जिए पाइब, जान लिहो। तू डेरा ना, उनके बतावे की हिम्मत नाय बा, जहिया बताई देइहैं ना, तहिया उनका मार के फेंक देबे। अच्छा, तब चलत हई मलकिन, अब पैसवा वैसवा के जुगाड़िया किहे रहू। हाँ, चला, चला, ठीक बा, हम करीत है। कहत रहे जवन काल पैसवा देहे रहू है, वो तो पूरा पैसवा लग गए उहे खाली सामानवे खरीदे में। अबहिन कमरवा मरवा भरे के बा ना, कहत हन कि 50 हजार एडवांस देबा तो कमरा देब। तो इहे कहत रहे कि हमरे लगा पैसवा नाय बा, अगर दइ देतू तो फिर जुगाड़िया कइ लेइत, जल्दी होइ जात है। भवानी की जाए भैया, के है बनवरिया के घरा रोज आवत है हमरे दुअरवा कहीं? तबे आज हम पीछा किहेन है, हम कहेन देखी ती कवन है जात है, आज जात है हम देखीत है। कैसन दादी, कैसन तू आयु है? हे आरती बिटिया, तू नाय जनतू, इहे मनइवा रोज हमरे दुअरवा कहीं आवत है। हम कहेन कहाँ जात है रोज, तोहरे घरा काव करे, हम आज जात है देखब। उहे आए है लखवाही करे बिटिया। अब बोलू ना, नाहीं तो तहार महतारी अब्बे जान लेइहैं कि हम्मे केउ देखत बा। ए, तो हमरे अम्मा का काव रखवारी करत हो दादी, हमारे अम्मा कवन खराब हईन? हम सब जानित है बिटिया, सब तोहरे घरे काव होत बा। ए, काहे न पैसवा देब, तू जानत है न देब, लेकिन तंची मोहलत दे, अब आवे कामे पर से संझा कुन से बतियाइत है, कह देब कि बिटिया तोहरे नाम लिखवावे के बाटे, 10 हजार रुपया लाग बा, और 10 हजार के ड्रेस लेके बा, किताब कापी लेके बा, और तोहरे बिटिया के ताई काजू किशमिश खतम भवा, कुल बताई कुन से हम 50-60 हजार रुपया निकरवाई लेब जाना, तब तू आया 2 दिन के बाद उठा के लेके चला जाया। काहे न देब हम पैसवा? हाँ, हाँ, ठीक बा, लेकिन कहूँ तहार बिटिया बताए न दिए अपने बाबू से कुल करमतिया। ए, ओके हिम्मत बा, जौने दिन बताई दे ना, वो दिन ओका दुनिया में से खतम कई देबे। और रही बात बतावे वाली तो कहाँ उ देखत बिया, काल देहे रहे, काल्हो नाई जानत, अब आजो उ नाई बाटे, गई बाटे बहिन चारा काटे। देख ले बिटिया, देख ले, कहत हो हमारी अम्मा बहुत ठीक ही हैं। अच्छा बिटिया, यहाँ से निकर चला, नाहीं तो अब्बे देख ले ना तहार महतरिया तो हमरो जियब हराम कई दे, तहार तो तुहिन हऊ। का करी दादी, चाहे निक हो चाहे बेकार, अब इनहीं हमार महतारी हैं ना, अब इनहीं के साथे हम्मे रहे के बाटे, चाहे जैसे होए। बिटिया, तू काहे ना अपने बाबू से कहते हो कुल चीजिया, हैं? तोरे बाबू का आगे इतना भोली बनी जात हिन, तहार देखभाल करत हिन, तो कहे ना पउतू कि हमरे साथे कैसन करत ही? हे दादी, अब्बे का तो हमार बाबू विश्वास न करिहें। जानबे करत हो कि बाबू के आगे बहुत हमार मान जान करत हिन। यह बाबू कहिहें कि उ सौतेली या, यही के नाते तू झूठे कहत हो। तबे दादी हम नाय बाबू से कुछ कहित। ठीक बा बिटिया, आज हम कहबे आज। अब्बे आवे बनवारी तो हम कुल बताइत है। अच्छा, ऐसे निकल ला बिटिया, हैं? वाह, देखा, देखा, वो तहार बिटिया आए के कुल सुनत बिया, देख लिया। का रे हे आरतिया, तैका कहे रहे कि जाए चारा काट लाए, त हियाँ आए के हमार बात सुनत है, का हमरे सब बोलत बतियात है, हैं? तू आया हमरे परखी लागा, तू हमार बात सुनत हो? नाहीं अम्मा, हम एक बोझ बजड़ी लाए काट के, एक झौली घास लाए है धई के, तब आवत रहे, हमरे खूब जोर से पियास लाग रहा, तो आए देखे कि तू खड़ी रहू यहीं इनके सथवा, तो हम फिर लौट जात रहे है। अच्छा जा, जा पानी पी ले और जाए के कुल काटा, जल्दी से चरी और घास काट के उन्हन का हौदी लगाई दे और आए के पूरा बर्तन साफ करा। इतना काम पट से कई के और 1 घंटा के अंदर अंदर आए के बैठ जा, ना तो तहार जय जुल्फी बा ना कुल हम नीचे धई देब उखाड़ के। और हाँ, रही बात कामे का त काम करही के बा, लेकिन अगर अपने बाप के आगे तहार कौनो जबान निकरी, फिर जान लिहू हम्मै। हम कुछ ना कहबे अम्मा, हम का करे बाबू से कुछ कहबे? का करी, बाबू हमार कहा सुनिहैं जवन हम कहब। इहे कहत हई कि अब बड़ी होई गई बा, रोज देखत बाटे आवत जात, कहियो अपने बाप के सामने कह सकत बिया। हाँ, इहे तो डर हमहू के लागत बा कि तहार बिटिया कहियो बताई दे। तो एक बात बा, बिहान जब इनका हम स्कूले पठाई तो तोहरे लगे फोन करब, और वही रास्ता में दुइ लड़किया और लिया के मिल जाया, वहीं से इनका किडनैप कराए के ऐसन जगह भेजाए दिहा ना कि फिर ये लौट के आवे ना पावे। जब इनके बाप पूछिए तो कह देब गए रही स्कूले, का जानी कहाँ गई, हम लखत है का, लेकिन केहू जाने ना पावे, केहू देखे ताके ना पावे जाने, तब हमार तहार रास्ता साफ होइ जाए। हाँ, सही कहत हो संगीता, सही कहत हो, बिहान इहे करहिन क परे। हाँ तो चली संगीता, अब आज तंची पैसवा के जुगाड़िया कइ लुहु। हाँ, हाँ, चला, चला, हम अब्बे देखा आवे दे उनका, अब्बे हम कहित है। ए अम्मा, अम्मा, ला चहिया पी ल्या। अच्छा, हम चहिया पी लेत हई, और जा तू तैयार होइ जा, स्कूलवा ना जाबू? जा, जा चली जा स्कूले। कहाँ स्कूले जाबे अम्मा, हमार नाम वाम कट गया बाटे। कहाँ हमार नाम लिखवाए हऊ, फीस ऊस नाई देहू है, हमार नाम वाम कट गया बाटे, हम कहाँ जाब स्कूले में? बस जितना कहत ही उतना सुना, अब हमें ज्ञान ना बाँटा। तो जा स्कूले चुपाई मार के, और मास्टर से कह दू बिहान हमार अम्मा फीस देइहैं। ठीक बा अम्मा, जात हई तब। अब एको दिन फीस ऊस नाई देहे हइन, हमार नाम 4 महीना से कटा बा। अब का जानी कैसे हम स्कूले जाई। अब पठवत हैं, ना जाब ते अब मरबो करिहैं हम्मै। हे भगवान, बिना महतारी के रहि जा, लेकिन ऐसन महतारी केहू के ना दिहा भगवान। हाँ, हेलो। हाँ, जानेमन, हाँ, हाँ, पठए हई, जाने, अब आज काम तमाम कइ दिहा। हाँ, हाँ, ठीक बा जानेमन, ठीक बा। हम रस्ते में खड़ा हई दुइ जने के लिए आए के, आवे तो द्या। बस, आज तू जहाँ काम तमाम किहा ना, तहाँ फुर्सत। अब चाहे जब आवा, चाहे जब जा, हमार तहार रास्ता एकदम साफ है। हाँ, हाँ, जानेमन, हमहू उबियाई गे रहे तोहरे बिटिया के देखत देखत। आज उनके रास्ता साफ है कइ दियब। हाँ, हाँ, ठीक बाटे, जानेमन रखत है, उनके बाबू आवत हैं।